जय माता दी। हेलो दोस्तों, नमस्ते, प्रणाम। मैं आप सबके लिए मिश्रा अपने यूट्यूब चैनल पे आप सबका स्वागत करती हूँ। तो आप लोग कैसे हैं? उम्मीद करती हूँ बहुत अच्छे होंगे। तो आप सबको माता रानी का बड़ा ही प्यारा पचरा गीत सुनाऊंगी, तो आप लोग सुनिएगा और जैसा भी लगे कमेंट बॉक्स में एक प्यारा सा कमेंट कर दीजिएगा और अपना प्यार दुलार आशीर्वाद दीजिएगा। जय माता दी। मोरेवा नाचे मोरिनिया नाचे कोयलिया नाचे माइया, तोहरे दुअरिया बझनिया पुकार ललन मांगे माइया, तोहरे दुअरिया बझनिया पुकार ललन मांगे माइया, तोहरे दुअरवा बझनिया पुकार ललन मांगे माइया। मोरेवा नाचे मोरिनिया नाचे कोयलिया नाचे माइया, तोहरे दुअरवा बझनिया पुकार ललन मांगे माइया, तोहरे दुअरवा बझनिया पुकार ललन मांगे माइया। नगवा नाचे नगिनिया नाचे दुअरिया छे माइया, नगवा नाचे नगिनिया नाचे दुअरवा छे माइया, तोहरे दुअरिया अंधा पुकारे नयन मांगे माइया, तोहरे दुअरवा अंधा पुकारे नयन मांगे माइया, तोहरे दुअरवा अंधा पुकारे नयन मांगे माइया। बघवा नाचे बघिनिया नाचे दुअरिया छे माइया, बघवा नाचे बघिनिया नाचे दुअरिया छे माइया, तोहरे दुअरिया गूंगा पुकारे बचन मांगे माइया, तोहरे दुअरिया गूंगा पुकारे बचनिया मांगे माइया। शेरवा नाचे शेरनिया नाचे बघिनिया नाचे माइया, शेरवा नाचे शेरनिया नाचे बघिनिया नाचे माइया, तोहरे दुअरिया निर्धन पुकारे सोनवा दे माइया, तोहरे दुअरिया निर्धन पुकारे सोनवा दे माइया। मोरेवा नाचे मोरिनिया नाचे कोयलिया नाचे माइया, मोरेवा नाचे मोरिनिया नाचे कोयलिया नाचे माइया, तोहरे दुअरिया सेवका नाचे आशीषिया दे माइया, तोहरे दुअरिया सेवका नाचे आशीषिया दे माइया। मोरेवा नाचे मोरिनिया नाचे कोयलिया नाचे माइया, मोरेवा नाचे मोरिनिया नाचे कोयलिया नाचे माइया, तोहरे दुअरिया बझनी पुकारे ललन नाचे मांगे माइया, तोहरे दुअरिया बाझन पुकार